बीत गए पूरी जवानी बलम भरि लेओ अकवारी, बीत गई पूरी जवानी बलम भरि लेओ अकवारी। रेशमा गुही मोर बहिया, सासू मोरी पनिया का पठावई। रेशमा गुही मोर बहिया, सासू मोरी पनिया का पठावई। अपने ससुरे जी के बहुतई दुलारी, बहुतई दुलारी हो बहुतई पियारी। दुआरा पे कुइया खोदावे बहू मोरी पनिया का अइहैं। दुआरा पे कुइया खोदावे बहू मोरी पनिया का अइहैं। का बताई बहिनी, इतनी बड़ी निखट दुपहरिया पड़त, एकदम खड़ी दुपहरिया बहिनी, खड़ी एकदम गनगन गनगन नाचत। न त केहू के लगे बहिनी जाए सका है, न केहू से यह साइत चार गाल बतलाए के मिलत बा। हमहू कहे ना का ठुसी कहुले कहुला फान दी है, दो चार छरुआ में उतरिन जाए, ऐसे बहिनी टेमो बीती जाए जानियो। अबहीं बड़ी भूखी लागी बा बहिनी, आज खबो नाय खाए है। यह सोचत रहन बहिनी, यह भंवरिया पूर कैली सिकहुलवा हमार तैयार होइ जाता है। अच्छा बताओ जाई बहिनी, त सका नीक लागत बा हमार सिकहुलवा? अरे बूढ़ा, वाह भाई वाह, बूढ़ा माने के परे। यहू बुढ़ौती में तू ईंटा पाथर लगाए के, हैं, बतावा लेनी, तोहरे आँखी में ढक्कादार चश्मा लाग है। आ मने तू तब्बो मरी जाती है, वही अक्कई बेटौना पतोहिया बा, लेकिन वही के पीछे लहा लुवट होइ जाती है। काऊ पावा, काऊ बने चने के धई दिया। वाह भाई वाह, तब्बो सुलगौना पतोहिया तू लइकिन पायू। अरे ए बहिनी मोटका काऊ बताई, लायक का है बहिनी, लायक के उल्टा नालायक मिली यहाँ का सब जनते नहीं यहाँ। मुला काऊ करी, जबले जियरा जियत बा बहिनी जानियो, जबले जियरा मानत ना है ना। और काऊ करी, एह साइत बहिनी कहूँ आयु जाए ना पावत है, निकट दुपहरिया परत बहिनी, और गनगन गनगन नाचत है। और यह घामे में बहिनी दुआरे उठी बैठी ना सकत, त काऊ करी बहिनी, अपन सिकहुले उकहुला फानी लहन बहिनी। हैं, अपन काठी उतरी जाए, आज ही उतरे वाला बा बहिनी। चला बढ़िया बा, बूढ़ा केहू के लगे चार गाल बतलाए से परपंच करे से तो अच्छा ही बा। हैं, नहीं तो अपन काठी भंवरी औरी बीन देबू, तो जवन है सागे सब्जी धरे खाई जाए। उहे तो बहिनी, लेकिन अस खड़ी न रहा हो मोटका बहिनी, जानी बहिनी, तंची बैठ जा बहिनी, सुहताए लिया। सुहताए कावली बूढ़ा, ऐसे जात रहन है, और उहे हमरे उ गोहूँ वहूँ कुछ सोचत ही बनियावा खिया जात रहन ननकुआ खिया। भावा कुछ बेच वच दी तो भले रहा है, साल भर धरे पे जौन है सरिन घुली जाए, और हमरे डरम वरम तो बाय नाय कि हम दवाई वाई नाय के धई दी। वैसन बोरियम धरी थी घुनी जात है, यह ले अच्छा बाय ना बूढ़ा, सोचत ही कि वका हम पहिले न बेच दी है, का करबे? बहिनी बेच तो देबू हो मोटका, मुला बहिनी अबहीं दमवा कौनो पौबू ना, अबहीं भाव गिरा बाय गोहूँ के जानियो। जब भाव आव बढ़े बहरिया जड़वा में तो बेचियो, डबल मुनाफा कमाबू, डबल मुनाफा। आई हो बूढ़ा, फुरुए कहतिया है। आई तऊ का झूठे कहत ही, फुरुए ना कहत ही तो यहरी कवन भाव मिले? का भा हो मोटका, काहे मने सिकहुलवा तरा बहिनी लुकाई जाती हैं? ई कैसे बहिनी अकबैक तुमका कवन सदमा लाग गवा? कौनो तो गेदहरा लागी है बहिनी, लुका छुपी खेलती है हमसे। उठ के खड़ी हुआ बहिनी, हुआ न निहुरा। अरे दादी जी, वो आपसे नहीं, मुझसे छुप रही है, मुझसे। आई बहिनी दुलहिन, तू कब आयु हो? तुहूँ गाँव आम निकसै लागियो? तब्बे कहतिन रही मोटका कि जौन है हमार पतोहिया एकदम छलहट मिली बाय, एकदम छिछुहरी नी बाय। फुरै वैसे तू अहा जस तहार नाव बाय नंगी पुंगी, वैसे तू हइयौ बाटियो बहिनी। यस डंडा, यस गोड़ लेहे, यस गाँव भरे में घूमा जात, मने धोती लूगा डाल लेहे होतु, अकाठ ओढ़नी ओढ़नी मुड़वा पर डाल लेहे होतु, केसके ऐसे तू घारे आई गयू? ए बुढ़ी, जुबान संभाल के बात करना, ठीक है ना? मैं अपनी सास से यहाँ मिलने आई थी और उनको लेके आना है हरे धनिया की पत्ती। मैं आज पनीर की सब्जी बना रही हूँ, उन्होंने कहा हाँ जा रही हूँ लेके आऊंगी। और देखिए बीच रास्ते में क्या करने लगी, अपनी सहेलियों के संग किसी न किसी के यहाँ ये बाजी मार ही लेती हैं, बतियाने लगी, परपंच गढ़ने लगी और घर जाएंगी तो कहेंगी क्या करूँ फलनवा मिल गया, ढिमकनवा मिल गया। इसी बात पे मुझे गुस्सा आता है। और आप बीच में मत बोलिए, ये मेरे सास बहू का मामला है। मैं क्या पहनती हूँ, क्या ओढ़ती हूँ, इससे आपको नहीं मतलब है, ठीक है ना? आप अपना देखिए, देहाती भच्चड़ कहीं की। ए लखा, झिनकू के नानी, बड़ी तू आई हा काल काल के पिटुल्ली, कोहड़ौरी अस मुँह लेहे। इनकई देखा, नीक सुंदर होतू तो और न बोलतू। उहे हाली बाय कि जान है, मुँह बा इनके जैसे सुपनियखा, और चली है हमसे लड़े। वाह रे वाह, फुरुए, मारी अपने भाई बापे के नाव ना, तो मारी एकदम से, काव कही तुहका उजागर कइके धइ दिहो। वाह रे पतोह वाह, तुम्हें अस पतोह मिल जाए ना, हम ठाढ़े फूंक दी, अक्के रोज में बरी जा तू। छिन्नी गाड़ी, भाग यहाँ से, भाग हमरे घर से, भाग। जा रही हूँ, मैं यहाँ आपके घर पे डेरा डालने नहीं आई थी, ठीक है ना? मैं अपनी सासू माँ को बुलाने आई थी। ओ सासू माँ, जो आप छुप रही हैं ना, मुझसे छुप कर कहीं जा नहीं पाएंगी। अब आपकी इतना ही वो है कि आप निकल जाइए बाहर। अरे दादा, अब काव करी, तौ दोनों मिलम टक्कर होइगे भैया, बुढ़िया हमरे पतोहिया मा। अब तौ हमें निकरइन क परी, कब तक लुकानी रहब हम? चली दादा, उठी जाई, जौन बदा होई चार बात सुनी। काव करी, बिना हमरे ना दुई जनी से बतलाने हमरे चैने नाय परत। यही अदतिया से हम हैरान हई, हैरान। हे भैया, लेकिन हमार मन कहत है ना, जैसे हम लुका छुपी, लुका छुपी ली भाग और सर्राहटे जाए के पहुँची धनिया खेते मा, ए दुई जनी आपन यहीं लड़े। ओ सासू माँ, मेरी बात सुनाई नहीं दे रही क्या आपको? अब आके मैं ही आपको खींच के निकालूं? हियाँ से भैया चंपतई भए गुजारा बाय। एक, दो, तीन। भाग लीजिए, भाग लीजिए, मेरी नजरों से बच के आप कहीं जा नहीं सकती, ठीक है ना? और ए बुढ़िया, जा रही हूँ मैं, तेरे घर छौनी छाने नहीं आई हूँ, बुढ़ी साली कहीं की। ओ देखा भैया, इनके भतरा काटो का। ए सास पतुहा होइ जइहैं एक, और हम होइ जाबै दुश्मन। दोनों जनी के आए के बिना मतलब के ही हमरे जीव का लड़िया उधेर दिहीं। हम इतने आराम से सिकहुला आपन बीनत रहेन, भले हमार भंवरी पूर होइ जात। इनका हैया पकड़े सास पतोह का। हाय भैया, ई तब बड़ी लहरौआदार धनिया बा। का जनी कौने का इतनी गलफानी बा, इतनी गफानी बा, हम का न बताई। देखत हा, हमसे देखत बनत है, अब बताऊ तब बनत है, इतनी नीक धनिया गफानी बा। हाली हाली चली खोंटि ली, है नहीं तो जौने के होए देखे जाए। ए भैया, हमका खाए से मतलब बा, आज हमरे घरे बनत बाय पनीर, पतोहिया बाय मनसान, हैं, हमका पकड़ लिहिस त भलभनिस पकड़ लिहिस, खोंट के लइके हियाँ से भागी, ना अब यहू कौनो धय रपटिहैं। चढ़ गया हमार धनिया, हैं, हुए जौने भतार गाड़ी के हुए। जब देखे तब देखे चार ठी गरिए तो दे और काव दे। हमसे ज्यादा तो गरियाए ना, ओके दूना तो हमहिन गरियाए चली जात है। हैं, भतरा काटी का। चली भैया, धनिया तो उचार लेहन। तोहरे सब तो देखत रहे ना, केहू हमें लखिस सखिस त नाय ना। अगर केहू देखे हुए त बताया है। आ जवन देखेन होए, तवन देखेन होए। हैं, हम ओका देखते नाहीं, जाना हमें केहू देखबे नाय भा। हैं, चली हियाँ से, जो वरहन लइके आए तो आए। आज बताई तिनके मोटकऊ के, रोज मोटकऊ भतार काटऊ हमरे पर की है। बताई थी इनके हम। आज ना, आज इनके हम भद्दरा उतारिन देबे। तबे हम कही हमार धनिया कवन रोज चोराए चोराए लई जात है। यही हुए रोज बंडल के बंडल धनिया लई जाती है। हे मोटका जिज्जी, तुहिन पर की यहाँ, रुका, रुका तो, रुका हे। जैसे कौनो गोहरावत बाय, भाग ली ना पकड़ ले अब्बे। ठीक है, भाग लिया तू, बिहान तुहका यही ना हम खेतन में पकड़ के दबोचन तो कहू का तू, हमारा नाव रंगीला ना है। देखत हा भैया बाबू लोग घरे देख लिया, यही से आवत ही, यही बाटी एक जनी इनके सखी है दखिनहा, एक जनी इनके सखी है ललका, ये तीनों जनी ना एकदम से यहाँ छुट्टा साँड़, उनके दोनों जनी के मनसेधू परदेस कमात है, इनके मटको के मनसेधू बाय लतखोर, मेहरी गुलम्मा दिन भर चौराहे बाजिन से ना छुट्टत, दरुए गांजा करत है। तीनों जनी साँड़ यहाँ साँड़ पूरा। हमारे यहाँ पूरे गांव भरन तहलका मचाए हैं, जहिन का खेती पइहें वही कुसुन उसुन खइहें, जब कहा अपना कुछ जोतत बोवत हुए ये। बहु हरामिनिया है बहु। हाँ?